बिटिया हो, जेतना पढ़ावत है ना, कुल फर्राटा याद कइ लिया एकदम, ताकि स्कूले में जाए, जब सर जी पूछिए ना, तो तुरंते अइसन बताइ दिया, सर जी कहिए, "हाँ, फलाना के बिटिया केतना तेज है पढ़ले में।" ठीक ना? पढ़ा, ए। ए। बी। बी। सी। सी। डी। हाँ, हमें लागत आज ही पढ़ाई कलेक्टर बनाई देबू। हाँ, तो कलेक्टर तो होबे करी बिटिया हमार। हाँ, के जन भागिन जाए, नुकुरा कटाई दे। हाँ, तोहरे बहिनिया के तरह से जैसे आई रही है, नेकुरा कटा गए। हाँ, माई नुकुरा कटात, बिटिया ने कटाए। हाँ, अपने बहिनिया के ना लौकत हौ, काव की से? अरे अच्छी पूछे का खावत है? कवन काम बा तो कि काव करे आए है तैं? डिस्टर्ब करत ही हमरे बिटिया के पढ़ाई में। हाँ, बड़ा तोहरे अउबई कर से बिटिया के पढ़ाउबू। नाही, हमरे ना तोहरे आवत है ना। पता न कहाँ कहाँ से आई गई। जैसे माई चोटी वैसे उहै। काम ना उहै, देखा ही आई रे, कितनी बढ़िया पढ़त हिन। पढ़त तो है ये हमार बिटिया। पढ़ के सुना दे बिटिया तो। हाँ। पढ़ के सुना दे चाची के तो। पढ़ा। ला, मोने में एनकर छेदा ही नाई बा। का पढ़ लिख के कलेक्टर बनी ही, बीए ना कइले ही। त हमार बिटिया का करे, तोहे सुनाई? जाए के स्कूले में मास्टर के सुनाई। मास्टर के सुनाई दे, A for apple, B for ball, C for cat। ते इतना कम बा का? सुनाई था ये? हाँ। सुनाईबुन बेटा? हाँ, सुनाया। के जान सर जी गणिये डंडा मारे, खेद दे। तू आपन बचाए रहे, तोहरे गड़िया पे हम चार लात न मार दे अब्बा। तोहरे गड़िया पे हम चार लात न मार दे, डंडो तोड़ के बड़ी आई हऊ है। जब कौनो काम ना बा ते का बाजे आए है, जो घर में खाना बनाओ। अपनो का करबू? लौकत ना हम बिटिया पढ़ावत ही आपन। तो बिटिया दे खुद पढ़ाई, तू का पढ़ावे बैठी हऊ? काहे न पढ़ाई, वो अपने से पढ़ लेई। तू माई हऊ का उनकर पढ़ावे? लागत तुहिन पढ़ाई जाबू। करे हम ओकर माई ना है त का हई? हाँ, तो दे दू पढ़ाई, तू जाबू का पढ़ाई? हम पढ़े ना जाब, लेकिन ओके पढ़ाई तबे तू पढ़ी। तो लड़कियन अपने हाथे लिखत हन। अपने हाथे लिखत हन, लेकिन खाली स्कूल के भरोसे ना रहब हम, ठीक है? हम अपन बिटिया के कलेक्टर बनाए, आईएएस पीसीएस करी हमार बिटिया। देखे हऊ मोहना करही। त गइली ना बहिनी से, बलाई का बूढ़ा के? हाँ, बोला तुन बूढ़ा के का करी बूढ़ा? हाँ, बूढ़ा का करिए का? ओनही के ऊपर तो तुहू हऊ ने। जो ऐसे जो जल्दी ना जो। जाब का करबू? जो देख बुढ़िया चिल्लात ही, जो, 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 वो देख बुढ़िया चिल्लात बा, जो। आइल रानी में करे, जब तोसे पूछले त काहे ना बतौली है? आवत ना तोके, इतना दिन से हम घोर घोर तोके पियावत हई, तोके आवत ना बा? पढ़े जात हई, फीस देत हई 400 रुपया महीना के, कोचिंग लगवा दा, कुल कह दा। चल पढ़ फिर से, पढ़ कुल, बोल, बोल ए। ए। बी। बी। सी। सी। डी। डी। ऐसे कुल पढ़ना है, ठीक है, जेड तक, ठीक ना? चली देखी का आइल रहली बुढ़िया, सब बजा के चुगलियो करी। पढ़ी ना या कुल, तब उठे आए, ऐसे बता देत हई। कहो हे बूढ़ा। का? एक जने अपने बिटिया के पढ़ाई बैठ गए, काम करे के बा, काथन जा तू कइले। तोहार सभी के रोज महाभारत सुन सुन के हमार दिमाग पक गए। तोहइन कइलो बिटिया पढ़ावत हइन त। हाँ, तब जे दो लत की दे नाई कहू कि ना लेबै। कूलर ले लू, फ्रिज ले लू, पंखा ले लू, कुल ले लू। कजनी कितना तोहार बाप दहेजवा दई देहे बा। बड़ा दहेजवा दई देहे, देखत ही कुल। एक ठे फटफटाइये बुलेट हमार बेटवा मांगे से देबै नाई केन, इनकर बाप बड़ा दहेज दे भिखमंगा बा। हाँ, तब वो इतना देहेन ना। त देहेन त का दे, जे दहेज लेके आवत ह काम नाई करतई। हम नाई दहेज लेके आए रहे, साइकिल लियाए, पलंग लियाए, हमरे जमाना में चौन चलत रहा लेके आए, हम काम नाई करतई, दिनों रात मरी जात ही। हाँ। केका बिना मरत ही, तोहइन सब बिना ना। हाँ, त बिटिया अपने हाथे गोड़े पढ़त हिन, महतारी नाई पढ़ावतिन कलम लइके। तोहार महतारी न पढ़ाए बा, न जाना तू। बिटिया हवई, ओकर महतारी न बताए त के बताए? बाप तो ओकर कामे पे चला जात ह, त के बताए? तू बतउबू? चाची है, पढ़ाई त ना दे, तू जरतई त रह तू। जब खाना वाना मांगे आए, खाना मांगे आए त नातिन मार ऐसे ऐसे पसै पसै पानी दे देबू, ऊपर ऊपर का, गाढ़े गाढ़े दाल अपना खाबू। हाँ बूढ़ा, तहूँ चो कहू। दुनो जनी के पद बोलित हम, ऐसन नाई ने कि पक्ष लेत हो, ऐसे हो है न ऐसे तू। हम अच्छा चीज बोलित, दुनो जनी मिल बांट के रहा ना। अब तोहई आँखी में गड़ियो पड़ा, हम कहत हई, "चला तू पढ़ाई दे ना, ऊ काम कई दे जा।" हाँ, हम काहे पढ़ाई बिटिया, उनकर पढ़ाई हम। जब तोहरे पढ़ाई आवत होए, तब न पढ़ाउबू। हाँ, तोहरे आवत, हम्मा जा तू पढ़ाई दे। हमरे त उबई करत है, ऐसन ऐसन पढ़ाई देब कि हाँ, डायरेक्ट बीएचयू चली जइहीं। हाँ। पास कई देही एंट्रेंस। जा तुन पढ़ाई के एक दिन देख ला। का देखी? हाँ। पढ़ाऊ बेहर ऐसे देखे ओहर, कही तेहर देख, एहर देख, तू उहर देखत है, त काउ पढ़ाई हो का? बताई अम्मा, हम गए रहे ना पूछे, तो कहे क्या हुआ, पढ़ते ही नहीं रही, तो उन्हें कलेक्टर बनाई अपने बिटिया के। तू खा पे उंगरी देखाए होबू, ओका का देखात होत, कैसे उ बोलाई? उ नहीं रहा, ABCD रहा। ABCD तू कहत होबू, AB पूछबू तो ओकरे बगले के ओका। अगर तोहे A पूछे के रहे तो B पे उंगरी लगउबू तबे बताए उ। अगर तोहे C पूछे के बा तो D पे उंगरी लगउबू तो C बताए। ऐसे एक उंगरी बढ़ाए के लगावा, उ थोड़ा तिरछे देखत है। अब जा यहीं सटा, हमें अपन काम करे दे, दुनो जनी मिल बांट के कई ले। ठीक बा, कई लेब, हाँ। लेकिन करब ना, खाना ना बनाउब, हम बताई देत ही। ओनहु से कहब ना हम कि काहे जांगर चोराए हई नो? हाँ, बिटिया खाली पढ़ाई बढ़ी है, जौन काम करे के रहे, हमें अड़ाई देई गप्प से। दौड़ी त आवत ही नवा। के दौड़ी आवत? वाह, अब कहीं लेस दिहू। हम जानत रहली है कि तू बूढ़े के आए के चौकबू अब बूढ़ा से। चौकई आई आए रहे। हाँ। पूछे यारे खाना काऊ बने। अच्छा। अच्छा, मैं उठाई चली आऊ। कहिया से कुकरी नालायक होई गइलू है। करे, तै जब काम करे के बेला होए त अपन गदेला लाइक बैठ जाबे। ई बतावा अम्मा, जब उ 4 बजे आवत है, खात पियत 5-6 बज जात है, तो हम पढ़ाई कब ओके? ई बतावा। देखा, दुनो जनी किचाइन समुबियाई गई है, मिल बांट के रहै कोई रह, नहीं फरचे कई देब तो ऐसा है के। गाड़ पटकत जाबू। उहे चाहत जाता उ अलगाई देई। बड़ा नगद लागे, सब का कहे इनकर पतोहियन, आ चारों दिन ना भाई अलगाई गईन। त ऐसन करा ना, पारी बांध दा, सबेरे ही बनावा, साझी क हम बनाई। चला ठीक बा, आज उस पारी, ठीक? चला, हम सबेरे बनाऊ, संझा के बनाई है। साझी की बनाई, हम सबेरे बनाई। ठीक बा, जा तब बनवा सबेरे। ये पता ये तय परते में रहबे, संझा के सब्जी रोटी बने, सुबेरे चार किसिम के। त सुबेरे तोहर पारी है जा दाल चावल और आलू पटर के सब्जी, आलू कुनुरुक भुजिया, रोटी बनई ना जा। हम साझे के बनाई, हम सबेरे के ना बनाई, हम साझे के काली देखू, दोगला नहीं ते। बदल गया इन तुरंत। नहीं, हम काली साझे के बनाई, तू सुनबे ना कैलू है। हाँ, अब ढेर बताई दू ना सब्जी, तंकर फाट गया बा। हम साझे के बनाई, सबेरे न बनाई हम। त ठीक बा, बनाऊ साझे के ना। हाँ, हम साझे के बनाई। त ठीक बा, जो खिचड़ी ना दा सनिचर है जो। अब बताई देत है, हम एको काम अड़ाई न करब ना। हाँ, खिचड़ी ना पतीले, आज शनिवार है जो। खिचड़ी? हाँ, संझा के दाल भात रोटी सब्जी बने जो। हम तो जैसे खिचड़ी डाल दे। हाँ, जो, जो, जो। कहो। अब ठीक बना, तोहे आराम रहे, संझा के जुड़े जुड़े बनाऊ, सबेरे उ चूल्हा फूके। अब जा, हमार कपार जिन खा। तू खाली हमही से जरत हू। अरे, त उ छोट है, लड़किया है, या बहने, कई दिन अब है, अब लिया है, साल भर ना आइब। हम बुढ़ाई गए है ना, हमें 20-25 साल आए होई गए है ना। अब चार ठौर होबू तब तू बुढ़ाबू, अब ना बुढ़ाना हू। 76 ठो आए हुए पा, आ बेटवा लोटा तवा कंटे परी ऐसे ओहर घूमता, एक मिली वा नाक चुए भागता। अपना त चौचड़ी लाल कई लेबू, गुलाबी कई लेबू, और उन्हन के नाई कह तू कपड़ा लत्ता गद के पहिने आई दे। त कहन जाए के नकिया पोछ दे, तू दादी हऊ ने। चला, खिचड़ी बनवता, घी के तो जरूरत रहे त लई लिहू, का पोछबू झूठ है? हाँ। कह दे बिट्टी एकदम ये झटक दे अपने मम्मी के में। हाँ, हमें ना घी के जरूरत है, घी तू ढेर खा तू। हाँ, हमें घी नाई पसंद बा। नाई पसंद बा। जा, जब दोनों जने करा। चुका ना बा घर में। जब तोहर पारी है बनवा ना। पारी है बनवा। ओकर पारी आई तो ओके खिचड़ी अड़ा दिहू है। हाँ। हमार पारी दाल, चावल, सब्जी, रोटी, हई सब्जी तो हऊ सब्जी। भले पुई पुई। ला, जब कहत रहे दिन वाली ले ले तो तोहे दिन वाली नाई चाहत रहा। कहत हऊ हम राती वाला लेब। तब दिनम तो वो बताऊ है हम्मे कि सब्जी रोटी हई पटर के, हऊ पटर के, हई कनवा, हऊ कनवा कह दिहू है। हाँ, तो रुकी हो तू, तब तू तो मनबई नाई किहू, तुरंते बदल गयू। तो हम कहे दिन में आज सनिचर है, खिचड़ी नाई जाई, संझा के दाल भात रोटी सब्जी बने। जा, दुनो जनी कई नावत जा। और बिटियन के अपने स्कूले भेज दे, पढ़े लिखे जाए। जब से उतरी तब से तोहर छछन्नवे देखत हई। अबे बहुत देखबू, ई का हमरी के नाई सास पाई गयू, जुड़ात जात हूँ। और सबके सास अहिन ना, उल्टी छुड़ी दुनो बेला रेता तहिन। ई कहे सबेरे उठवाई उठवाई तोहे सबके कुटवावत तना यही ना, नहीं त पीसतू उस्तू तब बनौतू त पता लागत। हमार से एक जमाना रहा, सोए के 4 बजे उठी, जाँत लई लेई, पीसी पोई तब खाई। धानव कूट कूट खाई 1 किलो। इन्हीं मामी लोग एक चक्की लिया लिया धई दे है, तबहु जांगर नाई पुसवता। मैं जात जात अहिन। चली बर्तन वर्तन खलिए के मार ले, खाना खाई ली। ए चाची, का बनाए हम? आ जाओ चाची, चाची करे। देखाई जब स्कूल। ले चाची दिन कर कर चंडान आई त। पान दे जाबू खाई खाई हगई, तार माई बनाए हैं का? बड़ी आई आऊ है। भागी यहाँ से। कलेक्टर ना होइ जाऊ। भाग जाओ यहाँ से, कहत ही, भाग यहाँ से। कहाँ वहरिया लखत है, इधर लख। अबे ताई ना जाबे, जो यहाँ से। अब जइहीं ना, अपने माई दाग देइहीं। बड़ी आइन, इनकर माई का कइ लेही, आवइ दे। अपने अम्मी के बतावत हिन, फूकइ लाए हइन इनकर अम्मी। न खाना बनइहीं, न कुछ, एको काम करिहीं न। बिटिया के बैठ जाई पढ़ावइ, खाना बनवे के रे। जा छोटका, तू कइ ले। का रे ए छोटकी? ढकेल देबू का? केस के ते खाना ना दी हमरे बिटिया के? खाना नहीं देत रहे, भाग गई त हम का करी? हाँ, उ जाए के रोए रोए हमसे कहत ही कि मम्मी, हम चाची से खाना मांगे, चाची हमें भगाए दीन। हाँ, तहार बिटनी दगनी तहार गई दाग देस लप्पा से। हाँ, जौन करबू ओकरे साथ उ लड़का उ बताई ना अपने माई का के। माई के ने बताए। तो माई बनाए हाथ का करी, पढ़ावे बैठ गई बिटिया के। पारी लाग बा ना? हाँ, पारी लाग बा। तोहे बने के दे तब हुरबू। जब पारी लाग बा त काहे फाटत बा अब? हाँ, फाटत बा। तहार नाहीं फाटत? नाहीं, हमर नाहीं फाटत। हाँ, तोहर खाली बिटिया पढ़ावे के बा, कलेक्टर बनवावे के बा। बनी त आइए, वही देख के जरत हऊ न तू। हाँ। देखू, कलेक्टर न बने, एक दिन भागुन ले आए लइके। काहे खाना नहीं दिए ते हमरे बिटिया के? का तोर बिटिया के चाकू लगाई मारना है का? का रे, त सही चाकू लेके बैठी है? हाँ, मारना है का तोर बिटिया के? बड़ी आई हऊ है। काउ काउ कहे ओके तैं? काउ कहे बोला? जाए के हबस हबस रोवत हिया हमार लइका। हाँ, चुप कराऊ नाहीं का? रोवता। ए बिटिया। हाँ, बोलाई ले, आवा बिटिया, पी ले मम्मी के अपने। आवा यार, आ बिटिया। हाँ। काउ कहे ना चाची? हमके मारे ना। कब मारे हो? कहाँ मारे है? मारब ना दुई झापड़। कहाँ लखाता हूँ जौन मारे तोहई? बड़ी आई हऊ। माई से बहुत तेज दागत हूँ। अब लड़कियन मारे त ना दागबू? काहे माई से न दागे? काहे न दागे, हैं? तहूँ चाची है, माई के समान है न? तोरे अंदर ना दिल है? अखियन चोक देबू का? दूर से नाहीं बात कर पाते ना, एकदम अखियन चोक देही। हाँ, फूटी जात बा अखिया तोहार। आज के बाद बिटिया, तू खाली हमसे खाना मांग्या, समझ लिया तोहार चाची कौनो ना है। हाँ, ठीक? समझ लू ना, तोरे चाची बड़ बहन आए की है। हाँ, समझ ले तोर चाचा रड़ुआ बहन बाय। ठीक ना बेटा? हाँ, जा। हाँ। केस का दाँत चियारत है इतना? का दाँत चियारत है? का तो चाची मर गई, कहाँ मरी है देखावा? सही तो कहे है। जब तनको छिड़कबू ना हमरे बिटिया खातिर त का कहा? हाँ, तब कदू आए जिन चाची चाची करत की। हाँ, मार चाची सुनी लेथिन उनकर। हाँ। जाते अब बुढ़िया से कहम ना कि हम एकरे में रहबे ना करब। हाँ, जा बुढ़िया से कह दे, तत तत खा तू, बनवे के न पड़े हमें। हम अपन अलगे बनाई खाई लेब रची रुच्चा। हाँ, ता तो जब से आई है चाहते ही कल के बनैबी खाबी ना। हाँ। अब्बा हम जाके बुढ़िया से कहा। हाँ, जा बुढ़िया के दाग देता हूँ, तो से कब पचे ना। दागे जाती ना, हाँ। अलगावे जाती तोके। हाँ, अलगियाई देबू। तार फाटत है बनवत की। अलगियाई देही। मऊ जाते बूढ़ा कह दे, बूढ़ा झूठ बोलता है। अम्मा हो, आज हम अलगा दा। का भरे, कैसे अलगाई देई? हम न रहब ओकरे साथे। बतिया का भा बताओ पहिले। हाय देखा, तोर पोतिया गइल रहल खाना मांगे, डांट के भगाई देइस, रोत रोत आइस हमरे लगे। का रे रे? का हवै बूढ़ा, का हवै? का कहा था? कैसे ओकरे बिटिया वगैरह छिक दाल चावल नाई दे? आज के आज हम अलगे रहब, एकरे साथे न रहब। बताई, खाना मांगे आए रहन हमसे। त का भवा, देहे नाई? देत रहत भाग गइन, कहते हम तार खाना ना खाबै, जा। ऐसन बात रहा बिटिया? नहीं। का कही ना? कह रही जा, भाग जा। हाँ, देखो केतना झूठिया बोलत अम्मा। झूठ ना बोलत उ लड़किया हवे झूठ बोले। हबस हबस रोइस पूरा आई के। हाँ, रोइस। आज के बाद बूढ़ा हम न रहब ओकरे में। जिन रहा। रहे दे, हम अकेले बनाई खाई लेब। मतलब तू सबे अलगे होबू? हाँ, बूढ़ा केकरे में रहबू, हमरे में क्यों करे में? हमरे में रही अम्मा, और केकरे में? तोहरे में रहबै, पागल हऊ का? तोहरे में हमार पेटन भरे छुलुक छुलुक देबू। जांगर चोरबू, काम करबे न करबू, बिटिया के लइले बैठी रहबू। हम त एकरे कहे में रहब, पंखा पाए बा, कूलर पाए बा, हवा लेब, गर्मी पड़ता, बर्तन एक कलछुल नाई, चार चार कलछुल पाए बा, हाँ। दसन ठे टाकी पाए बा, चाहे वही में बैठी। ता तो ललचई है बे करी बुढ़िया, शुरुए से लालचपना खाली तोरे का तई पाए है, एक न, तोरे त चम्मच तक ना, तनी नान नान हंडी देहे हैं स्टीली के। एकरे में पितरी क हंडा एतना बड़ा बड़ा मिला बा। ए अम्मा, सुना, आइरन झगड़ा करई हम। अरे पतोहिया, हम जानत ही, तोरे पीछे पड़ी हन, तई मजबूत है ना। हमें कहत हन चाची जिन कहू, चाची मर गइन। बापा रे बापा, हमरे पतोहू तू सबे ऐसे कह दिहू। अपन ही कहत रहली, काऊ चाची चाची रटे है। मतलब हमार पतोह छोटकी मर गई, एकर चाची मतलब मर गई? हाँ, अरे एकर माई मर जाए। देख लेब। तू न रहबू, बड़ा बढ़िया से देख लेब। हाँ, खइले बिना मर जाई उहो। अरे जा तू, तोहरे ना रहे खजुआ, कवन चीज के कमी रखी त कौनो चीज लियउबै। हम सबके एक नजर से देखी त हमरे लिए पाँचों उंगरी बराबर बा। हऊ जौन बा, हऊ ऊपर तक किनिया जौन बा तोहार। ऊ कोने कोने खात है त तई कवन छोड़त है? परउ भेल खाए है, कोने कोने देहे है, छिरके है, ऊ खाई ने तोर अम्मी की नाई भेल कोने में बैठ के, बताओ। खाए रही ना? तब देखा लड़किया झूठ ना बोले। अंदर ही अंदर मसक दू तू छिरकू। तो ठीक है, उ खनवा देस हमरे बिटिया के। देत रही, उ भाग गई, नाटक करत है, तोरे गई बत का करई उ? तो का हाथ पकड़ के खियाई क्या? देत रहीन बहिनी उ? ना दे रही। का नाई दे रहीन? हाँ। चलो नाई दे हईन, एक में तो हर से खौदा नाई भरता, बन मत खा, जा, जा, जा। अम्मा ना खाई ना, हाँ, शांत रहो, शांत रहो, हम बाटी अबई। जा तब आपन बनवत खा, जब बर्तन जितना तोर होई ले ले, का करे बाटी। हाँ, घरे में हमरे गेहूं चाउर धरा बा, जितना मन हो जा ले ले आपन बनवा। जब ले नाई ने, नाहीं तोहरे में ना रहब, इतना हमें ना होत हब, जा। ऐसे जांगर चोरावत हुआ, गाय जाबू ना। सोचे तब हमरे माया में। अरे जाते। हाँ। मर जब कीड़ी रेंगे, लेकिन तय जी ना आए। इतना याद रखे पतोहिया, अगर हमरे मरे पे सबे आइन पूड़ी खाए, पूड़ी जिन देहे। चल रे, मर बुनिया दई देहे प्रसाद के तौर पे, पूड़ी जिन देहे। वो ना चाहे तेरा, यो मत करवाया, वैसे माँ फूक दिए तोहर हाँ, ठीक, ठीक, चल बिटिया। जा अपन बन मत खा, जा देखू, आबे जाई भतार गड़, गाँड़ पटक पटक खूब खटी ही। और का ना? एक में रही तो तोर पटियाइती कराई। अरे बिटिया, उनकर रचिक बिगड़ रहा, ताई के कहते, "हमरे बिटिया के मार दू, मरी जाए चक्कू से वही तो ना, जो, तै बनाऊ फट्ट से हम खाब। ठीक बा। हाँ, जा। बैठी रहा। अब हमार पतोहू बा अकेले, अकेल होइ गइन दोनों मिली साहिब। एक में रहिन हमार माथा पच्ची कई नाय रहिन। दिनों रात दोनों जनी कचर, कचर, कचर। हे राम, हम त हैरान होइ गए रे। मनत कहत घर दुअरवा छोड़ के झोला लाइके चली जाई कुछ दिने बिदे बहरे। उबियाई गई है ई कुल की चाहिन से। इनकरे नाई लड़की, अब इनकरे एक ही बिटिया देहन भगवान। अब हाँ कुछ देत कहीं जिन दे, भूत हो दे देबू, ना दे तबऊ दिक्कत, दे तबऊ दिक्कत, का करई उ? इहउ कंटे परी ने चंडहिये, एकर बिटियवो बड़ी काल बा, अपने महतरिये गई बा। ई जरूर छछन्नी मचाए होए, हमार पतोह खाना देत होए, जाए माई से ही ही कह दीहिन। ऐसे वह दिनवा रच के छोल ले हाथे से गिलास त ही ही लोटई लगिन, हाँ, ई छनछनई थबई की ही। बनाओ पतोहिया, खूब चटकार बने। पूरी सब्जी बनाए हई। हाँ, पूरी सब्जी बनाओ, मस्त खाई जाए। इन्हन जाए खिचड़ा खचड़ी नावे रोज, तब मजा आए। न चूल्हा बा, न गैस बा, झूठे अलगाए ये। ए बिटिवा, ए आ, ए आ। आ चूल्हा उल्हा जोड़ी कैसो बनाई खाना। आओ। तोहरे ही नाते त अलगाई के का वहाँ खड़ी एक दाँत चियारत रहू है। जाए के ईटा उटा लेके आवा, चूल्हा बनाई, खाना बनाई, तब न खइबू। जा ईटा लेके आवा जल्दी जल्दी। दाँत चियारत हिन वह जाए के। आ तनी से भूख ना बर्दाश्त होत, अगर तनकी बर्दाश्त कइले होत, त आज ई कुल ना भयल होत। ले आ जल्दी। घमो ना होत बा कि एक ठे चूल्हा डार दे, सुखाई जाए, या बरसाते में। करे टपरी, के का सिटोला जाए के? मम्मी कहीं दे। मारा बे थबड़ा ना सही हो जाऊ, मम्मी कहेस, मम्मी कहेस। जा खरीद ले, तार मम्मी कहे खरीद ले। ईटा धई दू चम मार के। तार पापा ना लियाइन। कहाँ गइन तार माई? चला देखावा। आइन घरा। चला, धरा ईटा। चला तार माई कहाँ आइन, चला। कहो हे, ईटा चोरी लगवात हो अपने बिटिया से, मंगात हो चोरी चोरी। ईटा चोरी चोरी मंगावत ही, काहे हमार हिस्सा ना बा का? हाँ। अलगे होई गया तबो तोर करेजा फाटत बा देख के। तार भतार गिरवाए रहन का? हमार भतार गिरवाए रहन। काहे सब एक्के में रहल तब सब मिलाए के गिरवाए रहा है? हाँ, सब मिलवाए गिराए रहा ना तब रहा, अब ना आइबे। बालू बा एक तसला लिया कह दी बनाई खाई ले। केस के बालू खाए ली बनाए के? जो रे बिटिया ते ईटा लेके आ, हम हाँ, देख लेबे। जाबू तार टांग तोड़ देबी, बैठ जाऊ। केस के टंगिया तोड़ देबे तैं? हाँ, ईटा मंगवावत हईन, देखा लाज नाहीं लागत, जैसे माई चट्टी न से बिटिया चट्टी। काहे बनाई ना, के पे बनाई? जा बनाओ के बनवा अपन डाल के, जा ईटा खरीद के लियाऊ तब बनाऊ। काहे खरीद के ले आई? बूढ़ा के बुलावा, जब कुल सझुआ में तो वो सझुआ में ईटो मिले आधा आधा। ईटा ना मिले। केस के ना मिले? तार भतार ना ले आई रहा। हमार भतार दिए रहा पैसा। हाँ, तार भतार एक्कौ चोनी ना दे रहा, हमार भतार दे रहा, कोई भतार हमारी ईटा गिरवा रहा। मान तोही त कुल पता है, तोही कुल पता है। हम बड़ी, हमके ना कुछ पता है। हाँ, त अलगिया से गऊ, अब खूब गांड पटक पटक काम करता हूँ। काहे ना करी? हाँ। हाँ। एक कम रहो तो नाई करत रहो कूद बिटिया के पढ़ावे बैठ जात रहू। अबो बिटिया के पढ़ाइब अपने। हाँ, पढ़ाई ले, तार बिटिया न फूक जाए। का फूक जाए? तू फूक के जाए, ई का? हाँ, खड़ा ही फूक दे, तू बर जाबू। समझू? का भे रे? ए, जा। अम्मा, आवा, आवा बूढ़ा, तू ही त आग लगौले हो कुल, आवा। हाँ, बोलाई ले अम्मा के। बोलाइब त है। कह देब अम्मा ईटा ईटा चोरी मंगावत रहे। हाँ। का हुआ? तोहन का फाने है? ई बतावा, जब अलगिया डालू तब एकर करेजा काहे फाटत ह? का भे रे? ईटा चोरी चोरी मंगवाए के खाना बनवत रहीन। ना हम्मे गैस डालू, ना हमरे चूल्हा बा। अब बतावा, मीटो ना जोड़िया, हम कैसे पे खाना बनाई? बतिया ते इतनी बड़ी बड़ी करत रहू, तोहरे गैस से चूल्हा नाहीं आटता? जब इनकर माई बाप दिए रहू का? जाए दे रे पतोहिए, इतना जिन लड़ा कर, दू ठीटवा न ले दे, दू ठीटा दे देबे ना तो गरीब हो जाबे। हाँ, तो ले लेती ना। गरीबन के दान में इतना दे दे चाहे। ऐसे चोरी से ना लेवे चाहे ना, मांग लेवे चाहे ना, चोरी सिखावत है अपने बिटिया के। सही का, देखा सही बोला त। काहे मांगी, हमार हिस्सा ना है? उसी चोरवावत हो, बिहान दूसरे की कुछ चोराई ले, के कुछ दे तब। ना, हमार हिस्सा ना बा। हिस्सा बा त कायदे से मांग ले हो तू, नहीं है हो त हमसे कह तू। त हम मांगी काहे जो हमार हिस्सा ह त? काहे हम मांगी? अरे हम उ झगड़ा करई नहीं चाहत है। यार देखा, मांगी काहे ना, तब का करे अलगियाई गयो, तार माई बाप चूल्हा नाई दे रहन, गैस नाई दे रहन। का दे रहन, दलित रहन एकर माई बाप। कुल माइये बाप के दिहल आवल का ससुरे में? नहीं, का माई बाप न देई तब कहाँ बने खाबू अपने मोहना में? ससुरारी वाली का परी है ताई, इतना कचकच जिन कर। रची रची बातें, चल, बनवाई खाई दे। जा अपनी बनवा खा के लई बड़ी आई। चल, हम सब खाई। ले आ बिटिया, पनीर बनाइब, ले आ। ला ईटा। ले जो घोड़े के दूध के पनीर बना। हाँ, काहे घोड़ा के बनाई? तू ही दादा एक लोटा वही के बनाए ले आई। अरे अपने माई कार ले रे, ओगर ही रहत हमेशा। काहे माई जात हो? तू तो माइया हो ना, हमार माई दूरे बा, तू तो नगीचे में हो दादा। हे रे, भाग रे, भाग अपने ही, भाग, भाग। जा अपने घरे, भाग। अपने अम्मी के लगे जो। हाँ, दादी है नी, दादी है। अरे हमार कम से कम छोड़ा, पोतियो के ना तनको मया। जो बिटिया तन लेके आई ईटा। अब की अगर बोलिए तो मार दिया ईटा, हिच के कपार पार फाट जाई, चाहे जे रही। ये सिखाऊ। काहे ना सिखाई? हाँ, अपने बिटिया की यह सिखाई दे, भतारे के लगे जाए ना, ईटा कई भतारे खपड़ाइए फोड़ दे। हाँ, ई दादिये सिखा सके नी अपने पोती के, माई ना सिखाई कुल बुद्धि। सिखाओ, सिखाओ, मार के चली आओ उजर की पहिन के। उजर की पहिन के चली आए अपने दादी के कपारे पे ही मूंग धर रे। उजर की पहिनावत है, लाज ना लागत बा। ला बिटिया, ले आ, ले आवा। हे डबरा, ईटा धई दू का, तै कुल लियावत हऊ ना, बताऊ, बादन तो खुनबा करबै। अब की बोलिया बिटिया, अगर मैं जाए के तो मार दिए, कपार फाट जाइए। हाँ, अपने माई मार दे, कपार अलगियाई जाए। ई खाली बैठ के बाजे आइली, जब से आइली घर कलह मचाए देली। बिटिया, दुई ठे और ले आवा। हे पतोहिया रे, आई कह दे ओका ना, झिकन के जरूरत पड़े त आपन झुमकवा उतार के लगाई दे। झिकन एक काम करे, तनी बड़ी बड़ी पहने बा। हाँ, ले आ, बूढ़े के हम लगाए दे। ले आओ। अपने अम्मी को ही बैठाई दे तूने। हाँ, अम्मी हमार तोरे कपड़े बैठी है, इन्ने भेज हमरे अम्मी के। हाँ। उतार कपड़े बैठ के बोलत है। उतार अम्मी हन का? काहे? और सास माये समान होथिन न, भेज, भेज। हाँ, जात है। हे, हे लठिया वहाँ चौंक के। बौरा ढेर त। पतोह है, पतोह नहीं, नहीं रहता। कहाँ गई नाम के पर आवे, ये गोजिया ला न मारे त कहाँ है? हे बूढ़ा, हम्मे चाहे जन के बिटिया के तो छुया मत, बता देत ईटा ढोई ढोई लिया लिया देत हइन, कहत ही चलन, जाए दे, जाए दे, जाए दे, हद पार करे हइन। का हमार हिस्सा ना का बूढ़ा? बोलबे ताई, बोलबे भाई, ये पलटवा ला रंग देबई। चुपई रहू। कच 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 पूरा गांव जान जाता कि हाँ, इनकरे घरे महाभारत होता टाई। काहे न जानी, जहाँ ऐसा अब हाँ लहवाई दे तो चढ़ी बैठे तोहरे ऊपर, हाँ। जहाँ ऐसन सास देवरान रही है, वहाँ महाभारते होई दिन रात। इनकर देखा, इनकर बिना आँखी बौरा नहीं होते का करतीन? ढोई ढोई लिया तहिन दे तहिन। घूरू त जिन, अखियन चौकब। और का करबू? ओकरे आगे न बोली बहिराई तोहरे। बेचारी के दाल नून ना होए ना, जो मांग लिया कटोरी ले ले, जो रान परोसी भीख मांग ले। काहे कटोरी लेके जाई? घर में रखे ना हो, वही में से निकाल के लाई। आवा लतवा दे दे, लतवा ला है, ऐसे दरा देबै की। काहे लतवा दे देबू? हिस्सा बा हमार। हिस्सा बा, अब पटका, एक में रही त छनछनी बरत रही, अब अलगा ना हूँ पटकत जा, गजब चूल्हा बरत हूँ। एक में रही त गैसो पे न बनाई जाए, बनवा, बनवा। का तो दे बूढ़ा, तू झोंक दे। ले ले, अपने माई झोंक दो, हाँ। जियत ही। एन्हन का बहिनियो फाटत बा, अलगाए दिए हईन। अब बहिनियो एन्हन के करेजा ना जुड़ात बा। जाती बूढ़ा वही में से कुल लइके आइब, देख का बिगाड़ लेलू तू। कुल ले आइब वही में से। मना त कहत है, लठिया लइके ऐसे मुँह में चोक देई। अम्मा हो, हम एक दाईं छूट दे देना, नहीं सुधार दे। जाए देते, का जरूरी लागबे, इन्हन के मोहे जिन लागा कर। अब हाँ एक ठे मरबे ना, त इतना अललाए जैसे लागे मर गई हैं। और बोलाए ले नैहरे वाले के, विवाद बढ़े, झगड़ा होए, और काल केस लिखाए देख पतो, सास मारेस पतोहू के। अब फंसब हम, तोहूँ फंसबू, कहीं देवरानिया जेठानी पीट देहेस। अम्मा हो। लेकिन अच्छा बा कि तू तेज तड़ाक हऊ, अब जा कुछ बनावा खाई। अम्मा हो, आज मैगी काम चलाई ले। मैगी? हम आज मैगी खाई ले, संझा के खाना बनाऊ। अरे पतोहिया, मैगी वैगी हमें नाई जमतई रे। मैगी कवन खाब, ई तो लड़कियन खात हन। अब इहे अलगान हऊ त मैगी खियउबू हमका, इही बिदा अलगाने है। तोहरे कायम कूद कायम कहे पतोहिया हमार सेवा करे, अब तू एगी मैगी खियउबू हमका। अम्मा हो, आज खाई ले, कल ना पूड़ी और खीर। चल ठीक बा, आज खाई ले, लेकिन मैगी के संग में दू ठो रोटी पोई दे, है ना? हाँ अम्मा, रोटी और मैगी। हाँ, चाप के खावा जाई। टुकुर टुकुर लखी। अरे एनहन जराई, बिटियो इनकर आए ना, छिरके जिन रच के, केतनो चाची चाची करे। अरे चाची त मर गई हैं, इन्हन बिदे ना, त का करे घेरी ही? हाँ, अही अब वो जौन बीता भरे खइन माइप चली गई हैं ना, आवे त बताई है, गोजिये लाए पीटब। अम्मा हो, जब तू खाए लगबू ना, त आज तोका घेर ले। हाँ, कटहवा चम्मच देहे, फोक वाली। ऐसे वैसे लेब, ऐसे ऊपर करब। हाँ, तू मोई बाग लखत रहे। इहे बात सही कहे। और नजराए फजराए देत पोका चार दिन। हाँ, तार पेटो देखो ना, तार महतरिया आई रही, इतना नजराए दिन, कितना पोकेस। तौर का ना बिटिया, माई टोटाई तबाई की। अरे मारा, छोड़ा जा, तू बनावा। चटक चटक मैगी बनबू ना। और का ना। चला, मैगी ये बनवत हूँ, लेकिन हल्ला कइ देत है, पनीर पूड़ी बनता। हाँ, दाल भरी पूड़ी बनाई ना आवा, खीर बनाई ना आवा, पनीर बनाई ना आवा। न राजू, जात ही बजारे से आधा किलो लई, अब तू बनवा। जरा माई लोगे, जरा चूल्हा फूका का करे, बरबई करे। न लकड़ी न कुछ, कुछ जुटाए हैं इनका। पतोहिया रे, एक बात सुन तब जाए। का है अम्मा? सुन, लकड़ी पकड़ी उठावे जिन देहे, ऊपरी ऊपरी एक्कौ जिन ले देहे। हे अम्मा। तू पात पात धरबू हो जाई, खाली लगाई। हे अम्मा, ऊपरी हम ले ही न देबै। एक काम कर ना, जौन तोपे है पन्नी से खोल दे, कुल भीज जाए, दऊ बरसाई। भीज जाए त कहाँ से लेही? हम त गैस भरवाई देब, त गैस से बनउबे। हाँ, अम्मा, सही। बेटवा फोन कइ देत ही, पैसा भेजे, हम त ऐश से रहा जाए ना। हाँ। हाँ, जा। चल, त खोल देब ऊपरिया। हाँ, खोल दे, जा। खोल, खोल दे। अब सही रहे।